ॐ रं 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 रक्तवर्णम् कटिकटिततनुम् देक्षद्रष्ट्राकरालम् घं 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 घोषघोषम् घग घग घटितम् घर्जरम् घोरनादम् कं कं कङ्कालपाशम् धुग्धुग्ध्वनितम् ज्वालितम् कामदाहम् तम् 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 दिव्यदेहम् प्रणमत सततम् भैरवम् क्षेत्रपालम् भैरवम् क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णम् कटिकटिततनुम् देक्षद्रष्ट्राकरालम् घं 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 घोषघोषम् घग घग घटितम् घर्जरम् घोरनादम् कं कं कङ्कालपाशम् धुग्धुग्ध्वनितम् ज्वालितम् कामदाहम् तम् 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 दिव्यदेहम् प्रणमत सततम् भैरवम् क्षेत्रपालम् भैरवम् क्षेत्रपालम्